देखत हा भैया, ट्रैक्टर वाले नाश कर देहे हैं, एका केहू देखइ वाला ना, हमरे घरहू वाले मारिन एकदम खराब कर देहे हैं, काट कूट के देखत हा सब एकदम दाए देहे हैं। अब का होए, दुइ ठी लड़का हम उनहू के ना जनात बा कि तनका का देखे भाले। कौनो बात ना है भाई, ये ट्रैक्टर वाले नुकसान किया, हम चार बोझ गेहूँ हमार न दाए दाए हैं। हाँ भैया, अब हमार गेहूँ इधर रात बा, अब एका सींचे के बा, हमरे पैसा वैसा ना न, कैसे काम चले, जाई कहूँ तो मांगी जाती भैया, पैसा मिल जात, सींच दी, हमार गेहुआ होइ जात। दुइ ठी लड़का है, एकदम बहल्ला होइगा है, उनसे काव कही अब। ए भैया, ए, रुका, रुका, हाँ दादा, बोला। अरे भैया। हाँ दादा। हमार पैसा की जरूरत है भैया, कोई पैसा ऐसा हो गया भाई। रुका दादा, देखी तो। दादा, 150 रहत रही, लेकिन आज हुआ ना, ना। अरे भैया, हमार बहुत मेहरारू बड़ी उनका बात। लागत सब निकाल ली। गर्ज के मारा भैया, मांगत ही पैसा हो सके अब दादा का बताई, 150 रहत रही, लेकिन आज हुआ ना, ना, एकदम जेबिया खाली बा। हाँ। हाँ। ना हो पाए। कहाँ हो पाए दादा, का बताई अब? तो बड़ा गड़बड़, अब कहाँ जाई भैया? अब दादा का बताई, जौन बहुत सहारा के गप्पा हमें मिल जाए भैया, खेत सींचे के बा हमें। नाहीं दादा, है ना, ना दादा, देहे होई तब का बताई। ए भैया। हाँ दादा। अरे भैया, अरे गेहुआ बर्बाद होइ जात बा भैया, कुछ पैसा वैसा दिया तो ओका लाई सींचे पाती, कुछ खाद वाद डाला जाए। पैसा वैसा तो हमरे हइये नाहीं ना भाई। हाँ? अब ये काम सिखाया है, ये सिखा दई काम लोहे वाला। ई बतावा। गेट गिरिल के। अब सिखा था। अब सिखा दई हम। तो भैया कैसे काम चले अब हमारे? अब देखा तोरे लगे हो, तब 200-400 रुपये जाए निकलवा लिया। अरे वो तो निकलवा जाओ, का यह है ना हमरी जान तो, ना पेंशने ना है, बान खतौने आए तो कहाँ से आए? वही बोल बम दिन सब जब जाके देखा तोरे खतौ, तोरे खतौ में 200-400 रुपया होए, हाँ, हाँ। तो जाके निकलवा लिया। लेकिन अब तू इतना बड़ा हो गया, आज काम सीखत, आज कहिए का करबे? अब का करी, अब जब खेती बाड़ी सब बेकार हो जाए। जब से होश संभारे ना, अब सीखत है काम। अरे, सामने जोर ना है ना भैया, चाहे बनो चाहे बिगाड़ा। क्या? हाँ दादा। अरे, गेहुआ एकदम निपट जात बा भैया, जुगाड़ पैसवा करा कुछ। पैसवा ना है ना, कहा तो ही जाके निकलवाओ पैसवा। तो चला सुविधा केंद्र पर देखिए भैया, जब होए तो निकलवाओ, ना होए तो का। जा देखा निकलवा का आया, हमका बताया अगर निकलिए तो। अच्छा, अच्छा, ठीक, जाते ही। जा। अरे भैया, आ गए हो भैया? हाँ दादा, बताओ। अरे भैया। हाँ दादा। अरे भैया, हम भैया निकाला चाहते हैं, देखा तो खाता में कोई बाहर ही ना है। ठीक दादा। विधवा पेंशन वेंशन। विधवा पेंशन वाली बात है? विधवा ना, वृद्धा वाली। अच्छा। दादा रखा। का रखी भैया, अब गोड़ा रखी घटवा। वो पैसा वैसा ना निकलवाया का? नहीं भैया, कबो कमाने ना, कहाँ धरी? हाँ। हाँ, पैसा वैसा ना बतावा, जहाँ वही धरी। वही रखा, हाथ रखा, हाथे उंगली रखा जाता है। अच्छा। हाथ लगा, कबो पैसा ना निकलवाया का? ना, ये भाई ना भैया। हाँ। धरे ना धरे तो काम निकाली। तब ये पैसा लोग कमात रहा। अरे, सब हाथ हाथ रखा चाहिए। मतलब सरवैनी मुड़वाए दिया लागत है। काम तो हाँ भैया। दादा। हाँ भैया। लागत तो खतवा में पैसा ना, जो 10 साल से पैसा रखे रहे 500। हाँ। लागत वही ब्याज बन गया है। अच्छा, अच्छा। हाँ, 1000 भाई बात चंदा निकाल दी। अब भैया, अब 500 तो निकाल ही दिया। 500 निकाल दी? हाँ। चलो ठीक है। भैया, कुछ काम चल जाए, सीख ले के तो। हाँ, सीख ले दादा, जो काम होता है। लड़का लड़की है ना, काफी। ए भैया। हाँ दादा। अरे, कामेन में बिजी रहबे, खाद ज्यादा आवा भाई, इतना पैसा पाए ही जाए खाद लावा। पैसो निकला कुछ? हाँ, 500 निकली है। अब जेकरे खिया हम काम करे आए हैं भाई, कुछ बोले तो? अरे भैया, मौका निकाल लिया, खेती बिगड़ जाए तो फिर का खाए खोए? तो हम जाई देखी ला, पैसो दे जाई, पूछ ली मालिक से। हाँ, पूछ लिया भैया। छुट्टियाँ दे नहीं, चला जाए खरीदे आई। बिल्कुल लाओ भैया। चला ठीक बा, रुका जाई, पूछ ली। घर मालिक, हमका छुट्टी चाहिए थोड़ी देर ताई। का भाई, जरूरी है? जरूरी बा, उहे एक खाद लावक रहा। हाँ। हाँ, तो उका हमार गेहूं है ना, सब चर्राई जात बा एकदम सींचे के। समूह चला जाया ना। समूह का चला जाबा, जरूरी बा खदिया ना। ठीक है, जा, चला जा। आज कल कहीं यहाँ सब दिमाग खराब कर दे हैं, एकदम घरों वाले में एकदम। का हो, कहाँ जाता है भैया? कहाँ जात है यार? खाद लावा जा रही। अरे यार, आज कौनो मुर्गा उर्गा ना मिला यार, दारू पिए वाला यार, जो ना, अब पुराना साल जात है राजू, जो ना देता कुछ पैसा वैसा होत राजू, जाइत जो ना दारू वारू ले आइत राजू। दे तो दीत, हमरे लगे 500 रुपया बा, खाद लावे के बा बहुत ज्यादा। अरे यार राजू, खाद लावे के बा, का छगड़ी लेंडी डाल जाओ हम जो ना है। अब मुँह दिन जाए भाई जे सार उतना तो दादा के। अरे यार, बोला जाबे यार हम घरे यार। अरे काऊ बोला जाबे राजू नहीं के? ओका देख लेबे सारे का, नहरा ना कटा दिए सारे कहाँ। जो ना भर जे 5 बिस्सा खेत केतना देर लागे सार, जो ना काऊ कहा थे भराए मा। ओका सारे के मुँह दिन जाए तो बही जाए। आओ पहले दरुइया तो लइके आई राजू नहीं के, दोनों जने के पार्टी हुए, जो ना पुराना साल जाता है, जो ना काऊ कहा थे, नया साल में फिर देखा जाए राजू। लावा दिया राजू नहीं के। लेकिन खेत हमार सिंचवा दिया। अरे राजू, खेतवा तोहार हम सिंचवाइन देब राजू, तू काहे टेंशन लेता है वो का? और दादा से हम समझ लेब जौन कुछ होए। तोरे किए जौन एक बोरिया खाद रखी बा छगड़ी के लेड़ी, हाँ। ओका हम दे दिए, छोड़ देब ओका। अरे ठीक है भैया, छगड़िया हमरे 10-20 ठो राखी है। चलो ठीक बा, जल्दी लेके आओ, जल्दी। हाँ, बस तुरंत भैया हम लेके जात है, अब आवत है। जाए फिर। हाँ। जल्दी लेके आओ, यहीं हम बैठा। जात भर ढील द्या, ढोड़ी भर छील द्या। चली भैया, आज दारू वारी पार्टी है आज भैया। का हो, ले आया? हाँ भैया, लाए तो है दरुइया। लावा निकाला यार, इतनी देर से बैठाए हमका हमार। अरे राजू, दरुइया तो पीबे का, हमार जीव थोड़ो लेबे राजू, पैसा दे रहा कौनो हुआ मुखित में लेके आई ओकरे हियाँ से। बैठा यार 10 घंटा, इतना सुर बना बा, तू हम्मा लेके खड़ा है, राजू, रुक जा राजू, आज ठेकवा वाला सार चला गया रहा छुट्टी पे, और हम कहन कि जो ना चली आज सारे कहाँ पैसा वैसा के व्यवस्था तो ठीक है रही, मगर दरुइया लागत है कौनो निकाल ली का भैया? अरे यार, इतना कहे भाई। हाँ, पैसो चला गा, ओकरी बाद दरुइयो न मिले हमें। का कहा था? नहीं, नहीं, बा हो। ये आ हो दरुइया मंगाए रहा है, देखा तो। सरवा बड़ा महंग दई दीत यार। अरे सरवा जो ना भैया, 260 रुपया लई ली सरवा, ठग ली हमका। कात बात का गिलासो लाया? ना भैया, हम जान तो गिलासो भुलाई गए भैया। देखा यार सही से यार। अरे भैया, काव देखी है हम यार, कापिन किताब कुल धरे है यार। जो ना गदहरन के चीज जो ना काव कहा थे। लागत है ससुरवा, गिलासवा कहाँ यार तू? ले गिलासवा। अरे, अरे राम। ले यार, तो भुलाइन गया यार गिलासवा। ना है भैया, गिलासवा बा जरूर भाई। जो ना है, ले चढ़े भाई, एक एक पैग और जल्दी हुए भाई, ना है तो मेहररुओ हमार बोले घरे, और दादा तुमका तो हुरबई करी हैं। हमार लेकिन ओका खदिया देखे। अरे खदिया यार, खदिया छगड़िया के लेड़िया वाला तू काहे भुलात हा यार? ओका तो हम जो ना है, काव कहा थे, ओका तो हम जो ना है, लवाइन देबे। अच्छा ही लेबे, नॉर्मल लेबे, पटियाला लेबे? ना है यार, पटियाला चले भाई, ई नॉर्मल वाला चले नहीं भाई, नॉर्मल में जना तना कुछ हुआ है ना। भैया पनिया? पानी राजू का होए राजू नहीं के, पानी से काव चढ़े अब भाई, वो थोड़ी से पानी डाल देबे और थोड़ा दारू धरे आओ हम, जो ना चढ़बे न करे उधर, ये तोहार जो ना वो सार में लागत बा सील के, सिलिया टूट रही हो के, अब का बताई भैया जो ना, देखा बगैर पानी के काम चलावा जाए, तबे नशा वशा होए भाई, नाहीं तो लागत रहा सार वहाँ पानी मिला के दई दे भाई। अरे का पेड़े पे चढ़े के बा? अरे का पेड़े पे ना चढ़े के बाद का हुआ जो ना है दादा खेत सींचे चले के बा, तो रात में खेत सींचे के बा ना। अब वहीं तो दरुइया पीन लीजिए, ओकरी बाद देखा चाही बा। चखनवा लाया? हाँ भैया, मंगाएन जरूर मा। लाए बा भैया चखनवा, जो ना। ए ला भैया। ई का बा हो? अरे यार, भैंसा के नल्ला आए का दाना खींचा, कर, कर। तू का यार, इतना पैसा दे रहे हैं, मारे पूरा गर्दा कर दिया। अरे पैसा दे रहा है यार, का बताई, पैसा दे रहा है, पैसे तो लेबे अपन, का हुआ खोपड़ी हमार चटबा तू? पैसा के धमकी ना देखावा तू हमका। और कुछ लेके आया है? ना है और कुछ ना है ना, खाए खुए खा ना, राय दिया, दारू वारू पिया ना, चाहे राय दिया। हम जात हई घरे अपने, मेहरारू हमार बिगड़त होई। ला पकड़ा। हाँ, राजू नहीं के। उड़ाओ। ला। चस। यार, छीलत चली जात बा। यही मारा कहन पानी उनी लेके आओ करा। अरे यार, छीलत चली जात बा, मारबे तो करे रे झनझनाई के। अब भाई देखा, सन के थोड़ी देर बाद जो है, लाग कुछ जनान कि नाय? या हम आधी ज्यादा पी लेहन राजू नहीं के या। यही मारा कहीं पानी उनी लेके आओ करा। यार, थोड़ा लागत यह है मगर लागत जात कै लीटर देत है? अरे यार, लीटर का हुआ दुई गोड़वा लागत बा भइया, चार गोड़वा के बतावत है, लागत ब्या, लागत ब्या, तुहूँ बतावत हा। अब लागत है तोहरे नशा चापे बा। और बने एक पैग। अरे रुक जाबे, हमहू के लगावे देबे, तोहरे तो चाप दीत नशा। अब हमरो लागे दिया तब समझ में आवे। अरे भइया, बहुत कड़ुई बा भाई। एक ठी और बने भाई। बनाओ भइया, बनाओ, बनाओ। अब तो थोड़ा मौसम पकड़े है भइया। लागत है मेहरारू हमार गरियाए भाई तोहरे चक्कर में। थोड़ा बने। ब्रांडेड तो अच्छी है भइया, नंबर एक ब्रांडेड या, धीरे धीरे चढ़त यह है अब। हाँ, बनाओ भइया, बनाओ, जल्दी जल्दी बनाओ भाई। चिखनवा कुछ ला हो, निकाला। चिखनवा भइया, चिखनवा, अच्छा रुक जा, मंगाए रहेन, अगर लाए होए ससुरवा तो ठीक है, नाहीं तू नल्लवे कटब्या तू आज। अच्छा लाए बा, हे यार, लाए तो बा हो चिखनवा यार। थोड़ा जल्दी करा। हाँ, ला यार भइया। हाँ, रुक जा भइया। अरे भइया। ला, ला। रुक जा भाई, भाई नसवा होए दे, तो बताई तो का और अब हम। आपन तो, हाँ। उठाए के पिया। उठाए का पियर। भाई। नए साल वाले दिन तू का हम मुर्गा बनाउब। अरे यार, मुर्गवा तो बनबे करे, मगर ससुरी ज्यादा लाग गए है, हमें लागत भाई। हमें लागत है भाई, हम जाए न पाउब घरा ले भाई। रुक जा भाई। आराम से, आराम से, आराम से पिया। और लेबे? नाहीं भाई, उहे तने हमार, रुक जा भाई। पिया, पिया जल्दी। अरे भैया, अब भैया हार्ड बाटे। हार्ड है। अरे को भैंस गया। भैंस काउ करबे भैया, जब पड़िया बा उहे। पड़िया ना, हमका भैंस चाही। अरे राजू पड़िया यार, तू वह बात ना करा करब। चला देखा घरे अब दरुइया चला, ठीक बा। दरुइया तो पियाइन देहा ज्यादा भैया। अब लागत है घरा पहुँचे न पाउब भैया। अरे। अच्छा, हाँ। उठा। उठ जाबे। चला। क्या राजू? टांग ले सारे कहाँ पे? हम तो बियाह दे हैं यहाँ, कहीं खेत देबे, सब तोहार लेके जाबे हम। अरे भैया, ये का हुआ? खदिया? खदिया गाँव कहा दिन, पैसा खर्चा होइगा, खदिया कहीं नहीं, एक दिन हम तोहका दे देबे। पैसवा कहाँ खर्चा होइगा? पैसा खर्चा होइगा, हम दारू पी ले हैं। ये बतावा, तुहाँ काजू दे रहे हैं दारू का? हम पी ले हैं, तो खर्चा हमारा, हमार भट्ठा बैठा देगा हम तो। तोहरे भरोसे खेती बाड़ी है, तू दारू पी ले। हम काम पकड़ ले है, तुहाँ हम दे देब कमाए के। अब तो दे दिया भैया, जान ले तू जितना बड़ा है। जब दारू में नष्ट हो गया तो अब खेती बाड़ी का है। हाँ, ठीक बा, तुमका हम दे देब कमाए। ठीक है, ठीक है। जा भाई, हम सोए। सोवा और का पैसा, सोवा ही है।